ए मोनू क मम्मी, मोनू क मम्मी। हाँ, का भा हो? अपने बेटवा के समझाइ लियो, जब देखो तब कुल लड़िकन का मारत है और गाली दियत है और उल्टा सीधा कारनामा करत है। हैं तो पिल्ला भर का, हरकतें हैं लवंडन वाली। ई बताओ, कुल गलतियाँ हमरे ही बेटउआ क है, तोहरो बेटउआ तो कुछ गलती किहे होई। सुनो सुषमा, न तोहरे अंदर कौनो संस्कार है, न तोहरे बेटवा के अंदर, न तोहरे पति के अंदर। ज्यादा ना बोलो, जाओ यहाँ से। जात तो हइये ही, तोहरे के यहाँ घर बसावे नाहीं आए ही। शौक हो तो आग बसाइ लियो, हमार पति संभाल लेइहैं। वसे कहि दियो, पहले तुहैं संभाले, तोहरे बेटवा के संभाले, हमार पति हमें संभाले भर के काफी हैं। हाँ, हाँ, तबे, तबे पिछवा वाले कॉलोनिया में पकड़ी गए रहियो। कवन देखे रहा रे भतार काटी, कवन देखे रहा? जे झूठ बोले तेकर सत्यानाश हो जाए, तेकर वंश मिटि जाए, तेकरे घर में आग लागि जाए, उच्छिन होइ जाए। तुअर सत्यानाश हुए, तुअर वंश खतम होइ जाए, वह अक्का मिलाबे, जा खाइ ले रे बदमसवा। जा रे कुतविनिया, जा, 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 गली गली मुँह मारि आवा, आउ छुछुआइ आवा, जा, छू, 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 छू। हम गली गली छुछुआई त गाँव भर में छुछुआइ आवा, जिलवा भर में छुछुआइ आवा, जा छुछुआओ, जा, जा। अरे, ई का होइगा? ई का नाटक लगा के रखे है? अरे, हमरे मोनू क पापा, हम्मे तू घरे छोड़ के अकेला चला जात हो। देखो, यह कस दुआरी चढ़ के आग लटर लटर गरियावत ही। तू आए ना होतो तो अब्बे हम्मे मारी बैठी होत। रुको, रुको, हम इनके पति के फोन कइके बलाइत है। हाँ, बलाइ लो, बलाइ लो, तब हमहूँ बताइत है। हेलो भैया, ये देखो आपके बीबी आके हमरे दरवाजे पे लड़ाई करत ही। हे पूनम, यहाँ का होत है? काहे आए हो इनके दुआरी चढ़ के झगड़ा करे? ओनही भतारकाटो से पूछ लियो, काहे आए हैं इनके दुआरी झगड़ा करे? अरे हम तो कहे आए रहन, ओरहन देवे आए रहन, ओरहन तक नहीं लेत हैं भतारकाटो। अनाप शनाप बड़बड़ात रहत हो, घरे चलो घरे। यह भतारकाटी खातिर तू मारे आँख दीदा फोड़ दियो हमारा। हम कहन ना घरे चलो। चल बाबू चल। बाबू, अगर तोहरे नाना जिंदा होते तो आज ई दिन ना देखे के पड़त। चलो कुआं नारा गड़ही गुड़हा लइ लेब, लेकिन यहाँ घरे लौट के ना आइब अब। हे, कहूँ नाहीं जाए के है का, हम बताइ दियत है, कहाँ जाबू तोहरे सब? दुनिया में बह बिलाइ जाब, लेकिन तोहरे दरवज्जे पर ना आइब लौट के। हेलो सुशील भैया, अरे तोहरे भौजी से हमसे झगड़ा होइ गया और रिसिया के घर से चली गई। संघरिया झिनकुओ के लिया लइ गई ही, उनके दादो न माई नाई हैं, देखो कहाँ वो जइहें, रोकते लिया के लइके आओ घरे, तोहार बतिया नाई टरिहैं। अरे हे भौजी, रुको हो भौजी। का भौजी, कहाँ जात हो? कहूँ जाई, तुहसे मतलब? जा भौजी, झगड़ा भय रहा, तुहाँ हमसे बतावे के रहा कि ओसे झगड़ा होइ गए, तब हम आके ओका डांटे समझाए होइत। एक नंबर के झगड़ालू औरत है उ, पूरे गाँव से झगड़ा होत है, केहू से पटत है ओसे? चलो अच्छा भौजी, घर के ओर चलो। भैया तनी भर कहे का दिन तू रिसिया के चल दिहु। अरे वनहू अब पछतात है कि झूठो कहेन हम उनके चक्कर में। देखा भैया, मार दिन मुँह लाल होइ गए, आँखी करिखा होइ गए, ऐसो कहूँ मारे चाही? ए भौजी, बहुत रोवत है जब से तू घर से चली आई है। चलो, चलो, घर के ओर चलो अब भौजी। चल बाबू झिनकू, घर के ओर चल। ला भौजी, बैग हम्मे दियो, चलो तू, चलो घरे अब।